गोलुआ के मम्मी। गोलू के पापा। ए गोलुआ मम्मी। अरे कहाँ गइला, निपुर के चला गया का मेलवा में? मेलवा देखत देखत कहाँ चली गई? का भइया, तोहरे देखात नाहीं बा का? अरे भौजी, तोहे नाहीं देखात जानू। भौजी, हमार ना मेहररुआ नाहीं देखाता। अच्छा। ए भइया, हमरो मनसेधू हेराइ गए यही मेला में, जाना। ठीक है। ओ हो हो। अबे साले। एक काम कर भौजी, अब हमहू अकेले तोहू अकेले। ए, रहा नहीं जाता। अब बुरा न मानो तो एक बात कही। कहा। चला आवा, हम तू चली चाट पकौड़ा खाई आई और जौन तोहे खरीदे को सब खरीद देब हम। अरे भइया, अपने मेहरारू पहिले हेर ला, जाना बेचारी कहाँ भटकत होई। अरे जाए दे तू भौजी, उ हेराइ गए, हम तो बहुत खुश हई, खाली फॉर्मेलिटी अदा करत है कि अरे हेर ले, हेर ले, तब हम चलते घरे। अब चलो तोहे पूरा प्रदर्शनी घुमाई दे, जवन जवन कहबू खियाउब देवाउब, अरे टिकुली बिंदी पर्स साड़ी, हाँ मेहंदी रंगना जवन चाहे तब खरीदावा, चला। हाँ, हम तो चलबे करब। अरे गोलुआ के मम्मी तैं? हाँ, गोलुआ के मम्मी हम। अरे गाड़ू, मेला में हम कब से छपिया छपिया हेरत हई, और तोहार रुतबा देखा, मेहरारू के लइनी आवत है नदी गाड़ू। हाँ, ई पहले बतावा। अरे तो बतावे चाहे ना हम हई। हाँ, अपन मेहरारू डाइन बा, अपने मेहरारू क हेरवावे बदे लियाए काल हला तू। हाँ, नदी गाड़ू। मुँहे से निकल गया गोलुआ मम्मी, अब नाहीं बोलब अइसन। चल दही जरा।